का हो मुनीम, आवा हियाँ तनी तो। आइ गइन सरपंच जी। का हाल है? बढ़िया है। कहत ही? हाँ। अरे यार, कुछ खाना वाना नीक नोहर बनवता यार, सकपहिता साग खा खा तो यार जीव उबियाइ गो हमार। तो का बनवाई, मछरी बनवाइ दी? अरे राम राम राम, मछरी यार, हमरे माता जी यार हर पुनवासी भूखी रहत ही, हैं? और तू बतावत हा मछरी खाबे यार। अरे पनीर उनीर बनवावा जौन है, कढ़ाई पनीर, मटर पनीर, और कुछ बनवा दिया नीक नोहर, पूड़ी सूड़ी बनवा दिया। अब देखत हा पैसा कौड़ी अउते नहीं ना कुछ, कैसे बनवाइ दी? ई बतावा। हाँ। 4-5 महीने से तू हिसाब किताब देत नहीं ना, इमा देखा के के पैसा बाकी है, ब्याज 1 रुपया ना आवत है, जान लिया। अब जब वो सब दे नहीं पावत है तो का करी? के आ ना देता है, हमका बतावा। देखा, कुछ ना कुछ तो सब दे दे हैं, लेकिन तोरे गाँव के एक जने हैं, मेवालाल गजोधर के पूत। मेवालाल? हाँ, गजोधर के पूत। कितना लेहा पैसवा ये? ये 5000 रुपया लेहे रहे, इनके ब्याज होइ गा है 20,000 रुपया। 20,000? हाँ। तो कहो बे, ब्याजवा देवे नहीं भाई एको महीना के? यार, जब से लइका है तब से ई नहीं पूछे कि कितना ब्याज भा है, तू मांगे उनके खिया जाए ना, हाँ। तो कहिहैं चला ए, चला जाए, उनका सरपंच का बता दे, उनका डेराइत नहीं, जब हमरे पैसा होए तब देबे। ये तरह बोलत है वो? और का? अरे तो यार, फिर हमसे बताया काहे नहीं यार, तू बतावा। अब का बताई, गांव देश के बात या हम कहे दई दे कबो। अच्छा चला, यही लगते हैं हमका लिया के चला उनसे, जौन है आज हम चला बतलाई उनके घरे पे चला। एक काम करा, हाँ? अगर आज न देइहैं, हाँ। अगर चलत तो है, लेकिन अगर न देइहैं तो उनके हम भैंस खोल लेबे यार। भैंस नहीं खोले का है। हाँ। इतना बढ़िया गोहूं ओके भा है ना कि कटवा लिए का है हंसिया लेके। अरे यार, गोहूं वोहूं कटोबे तो पूरे गांव बेइज्जती होए कि सरपंचवा जौन है दबंग है, गोहूं कटवा लेता है, भैंस वैंस खोल लाओ कोई। चला ठीक है। आवा सरपंच जी, आवा। आवा। या बाटे, आवा। या। का रे मेहुना? कवन है रे? सरपंच जी, जयराम। तोहरे जयराम का ओढ़ी बिछाई। का बा सरपंच जी? पहले ई बताओ तो कितना बड़ा रंगबाज होइगा है? हमसे कवन गलती होइ गई सरपंच जी, जौन इतना कहत हैं आप? ई बताओ, हाँ। जब तक खाए बिना मरत रहे, तोहार मेहरारू लड़का एक एक दाना के मोहताज रहे, हाँ। तो हमरे हियाँ आवा रहा ना, हाँ। 5000 रुपया ले आया है ना? हाँ, सही है सरपंच जी। ब्याजे पे लेके आया है। हाँ, सही है। ई बतावा, ओके ब्याज 20,000 रुपया बनी है, ई बतावा, एको महीना के ब्याज पहुँचाया हमरे घरे? पैसवा नहीं मिला सरपंच जी, नहीं तो पहुँचा दी। ई बतावा, कह के का लावा रहे, कहे रहे कि हर महीना ब्याज पहुँचा देबे, हाँ। और ओकरी बाद जौन है कहत हा पैसवा नहीं ना, और ऊपर से जो हमार मुनीम तगादा करे आवत है, तो ओका जौन है हड़कावत है, जा बता दिया, जौन करे को कह लेइहैं सरपंच जी। नहीं सरपंच जी, ये झूठ बोलता है। कहो, झूठ बोलता है? राम, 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 राम। सरपंच जी, ये झूठ बोलता है, जानता है भाई का कहिस? कौन है रे? कौन है रे? ऐसे बोलत है। तोहरे बात के विश्वास नहीं ना, सुना मेवालाल। हाँ। अगर हम चाह लेब ना, तो हाँ, हगनी मुतनी बंद कर देबे। नहीं सरपंच तू जी। हमरे खेते कहीं आवत जात है, हमरे दुआरे कहीं जौन है तोहार गोरू जात है, अगर हम चाह लेब ना, तो तू जौन है परेशान हो जाबे। अब पैसा बतावा, कब देबे हमार तू? गोहुआ कट दिया सरपंच जी, वही के थोड़ थोड़ बेच के दे देबे। गोहूँ बेच के देबा? हाँ। चला ठीक है, और लेकिन गोहूँ बेचे के बाद फिर जौन है दे दे का पक्का समझ ला। हाँ, ठीक और नहीं तो जान ला। ई किया हो? यार, हमहू खेल अभी। चला, तू अब की ऐसे करा, हम मार, चला, तोरे नहीं मार पावत है ना, तू ऐसे करा, हम अरे भैया, हियाँ ई के है यार, इनका बतावा। अरे, हमारे रिश्तेदार हैं। मूड ना खराब करा हमारे बीच में। हमारे रिश्तेदार हैं, हाँ, ई बतावा, ई बतावा तू, हाँ। इनका बता दे, सभ्यता से रहें। भैया, अरे यार, हमहू खेल है यार। अरे यार, भैया, हियाँ कोनो खेल नहीं होता यार, भैया। हाँ। ए, हमरे गाँव के सरपंच हैं, हाँ, भैया। सुना, हाँ। अगर हमार पैसा ना देहा, तो तोहका बांध के मोटरसाइकिल में यही पूरे गाँव ना घेर्राइन ना, तो हमार सरपंच नाव नहीं। नहीं सरपंच जी, हम दे देबे, जरूर दे देबे। दे देबा ना? हाँ, दे ठीक है, नोट कर लिया हो कॉपी में। हाँ, गोहूँ बेचे के बाद। ये सरपंच है तोहरे खिया का? हाँ भैया, रिश्तेदार। इतना हड़कावत है, काहे हड़कावत है? भैया, 20,000 रुपया ले ही इनसे। 20,000 रुपया ले है, कौनो हुआ ज्यादा ले ले है यार। हम तो अपने सरपंच से 50,000 ले हैं, कबो नहीं होते। भैया, 5000 ले ही रुपया, और ओके ब्याज 20,000 हो गया है। अरे यार, मगर यहाँ है हड़कावे के चाहिए। तू खाली एक दाईं इशारा कर दिया, बहन का पापड़ कर दिया। अरे नहीं ए, भैया। के है हो? रिश्तेदार हैं सरपंच जी। रिश्तेदार हैं, ठीक है, मेवालाल। हाँ। हम जात ही, इनका समझा दिया। नहीं समझा तोसे हम बाद में मिलब, पहले तोरे रिश्तेदार का देखब। अरे नहीं, मनई फिट करा हो। उनका पकड़ा तो बताइए। नहीं, नहीं, रहा दिया है भैया, रहा दिया। राजा मार दिया भी। नहीं, रहा दिया यार, भैया, रिश्तेदार रहा दिया यार। तोहरे कहे हम रुकत नहीं, नहीं तो भाई इनका हम पापड़ कर दी थे। चल भैया, रहा दिया, चला। भाग गया सरपंच जी, नहीं मार दे यार। मुनीम, का भा? भागा ना, हाँ? नहीं बेइज्जती होइ जाए। अरे मार दे सार। मारे ना, उ सार रिश्तेदार होई के जौन है हड़का दीस हमका तुका। आ तू सुना, कोनो गुंडा बुलाओ। ए, ओका, तेगो फोन करा, तेगो का। हाँ, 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 आहे तेगो नंबर। सारे के उनका रोज खोवा पियो तो ही कोनो दिन काम आई है। हेलो, तेगा भाई, कहाँ हो? अबे दारू पियता है। अरे, ई सार दरुहा बहुत, एका कहि दिया, बुलावत हैं सरपंच जी जौन है, झगड़ा करे का है, लड़ाई करे का है। हेलो, सरपंच जी के एक ठो मारे के धमकी देहे है यार, वही के मारे का है। जल्दी आवा। कहा था बे, दुइ अट्ठी अंडा खा ली तो आई। यार, कहि दिया आ गया मैं, हुर के आवे ससुर जौन है, और रामदेव के दुआरे कहि दिया मिले हमका आइके। रामदेव के दुआरे मिला, ऐसे खा चला आवा अंडवा को यार। कहो मुनीम। हाँ। साला यार, कितनी देर लगाए यार, साला तेगवा। कहीं से दू ठी अंडा खाए के आवत ही। साला यार, बिना जब ताई मरवा दे। वाह, आवत है, वाह, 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 लड़बड़ा सार आवत है, वाह। सरपंच जय राम। जय राम, जय राम, जय राम। मुनीम पालागी। एका दूर करा सरपंच जी, सारा अंडा खाए है। अंडा खाए है? का हो तेगा? हाँ। ई बतावा, तोका हम इतना रुपया पैसा तोरे पीछे खर्चा करते ही, संझा सबेरे हमसे मांग के लिया, कहा था हमका खाए का है, पिए का है। हाँ सरपंच जी। ई बतावा, जो मौका के टाइम आवा तो तू दारू पी के लगा लेहा। यार, मेवालाल के एक ठी रिश्तेदार आवा है। हाँ, हाँ। ठीक है, और वो हमका जान ले गरिया देबा, जान ले कि आज ओका मारे का है, का तोहका मारे का है, कैसे मरब्या, कैसे न मरब्या, संझा सबेरे में ओका मार देहा जरूर, जा न पावे घरे। जान से मारे का है? जान से नहीं, ओका गोड़ हाथ तूर दिए का है बस। ठीक है। हाँ। एक बात तेजा ध्यान देहा कि सांप मर जा लेकिन लाठी न टूटे। हाँ, केहू जान ना पावे कि सरपंच जी मरवाए हैं, दूर रहो, दूर रहो। चला। चला। अब जा, जा, काम आटे, जा तू, जा। जा। आ सुना, और कहोस ना मारा, ठीक है? हाथन गोड़े से मारा, जा। ठीक। हाँ। चला आवा। चला। अंडा खाया चाय पी, चाय वाय पी। बहुत मारे ऐसा। ए सरपंच के चक्कर में हम पेलाई। जहाँ जहाँ मारे ऐसा देखो लायक नहीं। ए सरपंच, मुनीम, ए सरपंच। अरे दिखा तो नहीं ना। सरपंच जी, हाँ? लागत है काम होइगा, वह तेगवा बलावत है। तोहका लागत है काम होइगा, हमका लागत है तेगा पेलाई गए यार। हाँ? और का यार, वा सरपंच जी, मुनीम जी का खाता है? जाने? आवत है का? हाँ, अब का होई? चला भागा, और का लागत है दबंग रिश्तेदार है। भागा। भागा।